रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे बाप रे, पुलिस वाले फंसा के चला गया हमका। काहे रे? अरे चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। पल पल आठों पहर धीरे धीरे चली जा रही है उम्र धीरे धीरे चली जा रही है। अरे जहिया से चली गइलू छोड़ि के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा लइ आवा खबरिया, कैसे जान हो ए चंदा, कैसे के अरे, अरे, कौन आ रे? अरे काका। देखात ना का भड़िया वाले ऊपर कूद जात है। ये का करता है? का करता ही? हाँ। गोबर फेंकत है, ससुर देखत ना है, मूंग तोड़त है, का देखत है? ये मूंग तोड़ता हूँ, बंद होइ जाए। का बंद होइ गए रे? तोहे नहीं पता बा? का बंद होइ गए ससुर, बताऊ बा? पूरा गांव हल्ला होइ गया। कितना का? बंद होइ गई। का बंद होइ ससुर, बताऊ बा? बंद होइ गई। अरे का बंद होइ गए, कुछ बतउबे? थाना पुलिस के का बंद होइ गए, ससुरो बतउबे कुछ? जवन धरे हला जाए जमा कइ दे। का धरे ही रे? जवन रतिया में थूका लगाई करत रहा। अच्छा, का का थूका लगाई रे? हम देखे रहे। सही सही बोला, नहीं पड़ाका मार भागिन जाबे, ऐसे मूड खराब करबा मारता है। थूक लगाई खूब करे रहने, गई, कुल बंद होइ गई। अरे का ससुर बतउबा, साफ साफ बंद होइगी, बंद होइगी चिल्लाता है। जा जमा कइ दे, ना गई भैंस पानी में। साफ साफ बताओ, हमको पहले जी बुझाओ, समझे? का बतिये, सही से बताओ। थूक लगाई खूब करा जा। जा, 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 हम मांगत रहे, नाई देहा। का बंद बे? रतिया में जौन घर में करत रहा। अरे का करत रहे सारे, अंडे मन, अंडे मन बोल बताई। सही बात बोले कि रे? मेरे उम्र ख्याल का था, का करत रहती हमरे? मारत है बहुत ना। का बताओ? अच्छा ना मारा, बताओ, का बती बताओ? जा, जा। अरे बता ना, का, सही बता, का बात? अरे बताओ बे, गुस्सा जिन। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। का बात बताओ? का बतिया है? रतिया में जौन करे रहा ना। सरवा का करत रहे थे, कहाँ देखत रहे रे? झकनिया से। बताई के, का बात बताओ? अरे सारे के बंद होइगी बताऊ बे? अरे बाप रे! का बा काका? का है? कब बंद होइगी? अरे रवा! अब न चले? ना चले। अरे, अरे काका! काका! का होई गो हमरे काका के? काका, काका, का होई गया? काका, कहीं हम। काका! काका! उठा, उठा, का होई तोहरे? अरे यार, हमहू मजे पैसा रखे 2000 नोट यार, बंद होई गए। हाँ, उहे देखे हम थूका लगाई काल करत रहा खूब। अब ना चले उ? ना चले। का होए पैसा मारे यार? अब हम ना जानी। गई, गई भैंस पानी में। चला, उठा, उठा। अबले कहा ना बता ससुरऊ? बतावत ही। अच्छा, पहले मारत हा हमें। मारब में छाया लेके हम कहता। चला, चला, चला। तोर काटे में का रे, हम कहता ही। बहुत वजन है। ना छारे। No, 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 no. काका, अब का होए तहार? अरे का होए यार, बड़ी रद्दी सरकार बे यार, ऐसे दा 1500 बंद कइ के 2000 चलाए देहेन, वो कहीं समके रखे ही, वो सारे बंद कइ देहेन। टेंशन ना हो यार। काका, अब का होए तहार? का होए यार, मूड खराब होइ गयो, पैसा रखे ये तो काका का परेशान लागता हो? भोसड़ी के, का पैसा, पैसा दूर करवा मार। हाँ, वो बतावा। का बताई? बताओ। का बताई? कितना बात होत रही तो तू कवन चौधरी यार, परेशानी दूर करई आई हमार तो? बताओ, तुरंते दूर कर देबो। का हुआ है? ते ओझा सोखा है दूर करबे रे? ओझा सोखा ना है, जो परेशानी तो सब दूर करे है। बताओ का हुआ है? लड़के काम को लागत हो? हाँ। ये बताओ। हाँ। कुछ हल्ला सुने है? ना, हम तो कुछ हल्ला ना सुने। तब का परेशानी दूर करे चला, हल्ला ना सुने, ससुरो भाग गया, एक तमाचा तो मारा वहाँ पे। अपने बात करत रहा, हमके चली जा, क्योंकि आम शाम तोरे नौटंकी जी करा, हमसे बतिया जाए। हम सब चोर ना है, हम आम तोरे जाब। ईमानदार है तैं? हाँ। ये बताओ। हाँ। 2000 के नोट बंद होई कि सुना कुछ? का इतना परेशान है? चला बदलवाई देने। अरे परेशान न हो ससुर, पैसा हम आज ना फंसब, परेशान न हो। चला बदलवाई देई। कहाँ बदलवाई देबे? वहीं। कहाँ वहीं? बा जगह केतउ? हाँ, वहीं दुकान पर वहीं बदलत हिन हो। तो परिचय बा? हाँ। कई परसेंट लेही? 99% दई दा, 1% तू ले। 99%, 99%। का बचे ससुर माई? का मारत हो? तब का 99, अरे जब 99% तोका दे दे। हाँ। हमका का बचे हो? उहे तो ये माने कुल दइन दे, ये सच्चा फाड़ फेंकिन दे फिर। नहीं, ये तो चला सरकार बदलवा परेशान दे। के 2000 नोट बंद करके। हल्के में लेस का, चला बदलवा दे। ये छोला ही नहीं, गरमात ऊपरा चढ़ावत है। कहाँ गरमात आई हो? कहा था बदलवा दे, चला बदलवा दे, इतना सुना लागत है, मार खाई। 2% देबे नहीं, 98% लेब। 2% देबा? हाँ, 100 रुपया में 2 रुपया तोका देबे हम। 100 रुपया में तू हमें 2 रुपया देबा? और तो कुल लेबा तो है। तो हमार का होए? का तोर हो रे? पैसे कुल हमार जात, तोर का होए? उतना तो मालिक वही खोई जाए। तै क्या लेबे, अलग से लेबे? हाँ। भाग से, हम साले, हम। चला बदलवाई दे, ना के बदलबा न करे। वो 2 रुपये तोरो को दे, वो कोई पे सेट कर ले, समझे? अच्छा, चल। हमार जौन है पैसे जात बाटे, कल चला, चली हो? चला, हाँ, चला। चला, चला, बदलवाई दे, दलाल साहब, चला। पता नहीं कहाँ से आ गए, कल कल बंडी बुझे कमीशन ले हमसे। हाँ, चला, चला। चल। पहले हमें नोटिया दिखाए तब चला ना हो। नोटिया ले आई, बड़ा का मारब ना सरऊ भेजे। अरे नोटिया दिखा, नकली आ कि असली? देखा यार। दिखाई, दिखाई दे। या। काका, जा बदलवाई कहो, हमरे कुल लाग। ना, बे, देखे, ये आदमी ठीक है, हमका ना लागत बाटे, तेरा आदमी ठीक है। नहीं, जा बदलवाई कहो, हम तोहे कैसे बताई दे, कहाँ बदलवाई चल यार, आज के बजना है। जा बदलवाई यार। ठंडा पिए। नहीं बदलवाया, हम आवत है, तुरंत अरे यार, मामला बजा के नोटिया। जा, हम बतावे चला आए, हम अबे। तू सब हाँ, यार, कि चलबा? सरवा भाग गया। चला। चल यार, कहीं बदलवाई दे। तो सोवा था। बुलाओ यार। ए! ए सेठ! ए सेठ, ए! यो सार घोड़ा चला यार, चला टंगे रख, खींच दे, कहीं पकड़, पकड़। ए सेठ! अरे हाँ यार, तू सब के आया, सोई माफत के यार। नहीं सेठ है। यही है ना? हाँ, नहीं से बतलवावा, हम जात है। अरे सारे, हम तो दलाल नहीं मिलते। एक मिला रास्ता मिला सार, कोला ला, कोला लागू भाग गवा। ऐसा तू आई गई है, फंसा क्या हमको तो दलाल दिखात है। तो का ना क्या तू भैया, हाँ। हमार कबो खराब हो गया। हम दलाल ना जाते घर। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे बाप रे, पुलिस सारे फंसा के चला गए हमका, हम अटक गए। ई का सेठ, तू बदलत का? बदलत है मतलब? हाँ, मतलब, नई पुरान कर सका तू। का बदली थे? पहले बस ये मारे में करा के भाग गया वहाँ। ई का सेठ ने, गरमा दिन छोलायस, हमार फंस गए बा मामला। अच्छा। हाँ, बंद होइ गई ना। का बंद नोटिया, होइ गई? नोटिया, नोटिया 2000 वाली बंद होइ गई बा। तो हमें लगे बा दुई ठी। सोचत रहे ओका हमार लइके, तो उनका दूसरा दे देता। चला ठीक है, होइ जाए, लेकिन 5% लागे। 5%? हाँ भाई, 5% लागे, वो आज ना मिले। 5% माने 1000 में 500? हाँ। 1500 आए हो जाए। हाँ। इतना मान के। मतलब फंसावत है का तू? वो आज मिलबो न करे। हाँ। एक हफ्ता बाद मिले। एक हफ्ता बाद? बोला का कहता ना, छटा यहाँ से, हमार दिमाग मत खराब कर, हमार नींद लाग गए। हमका लागत के सारे फंसावत हैं, हमका कहा ना हम। यही कहत रहे, जैसे हम परेशान है सरकार से, नहीं तो तू का जो ना गरमाता, ई दू नोट बा हमार। रुक जा। अरे, ई ओरिजिनल है कि नकली है? ओरिजिनल सेठ, देख ले, या गांधी जी हैं, या चिप लगा बे में, ई सब मोदी बताए हैं कि मैं चिप से चेक कर ले, दिखाए नोट। चलो तो हम चेक कर ले। हाँ, बंद कर, परेशान के हमका, ई 2000 नोट दू ठो बा। एका हमका 4000 आप दे दे, जो लेके 150 ले। ऐसे ना होता है। नहीं सेठ, मामला बजाओ हमार। कहा था 5% लागे। अरे, दू तीन ठे मेहरारू के हम रिचार्ज करावे के हमका, ई मामला बझब ना, कुछ पैसा देबा? ओकर जिम्मेदारी हम थोड़ी ले। ये हल्ला जी बतावा, गाँव से सुने का कहे कि चार ये करावत है, मामला बच गया बाटे। हम का कहते हैं? जितना कहते अगर उतने करवावे के होए, तो रखा, ना फिर यहाँ से निकला सीधे। अरे तू तौला जिन, वो सरकार फंसाए, तू फंसावता। ना, ऐसे ना होई भाई। गर्ज समझाता सेठ। गर्जे ही है सब। तेल लगौबा तू एक दिन हमें सब यहाँ आए, समझा? आज फंस गया है। चले तो बाबू कहाँ गए? तो बाबू कहाँ गए? कहूँ गए हैं लोग। उनसे मार परिचय रहा, तो बाबू अपने जवान आए तो मार बदल देते। ठीक है, जब आज तू मार करके लवंडी जवान आए तो भाव खाता। दिमाग खराब के यहाँ है के? अच्छा ला, कुछ हमका दे रिचार्ज भरे पैसे। रिचार्जो भरे, लेकिन 5% लागे। अरे, कुछ कमाई ले ले। कम ना लागे। चला, अच्छा, चार कह देते हैं, तोहार बात है। चल ठीक बा, तो कुछ दे दे, के रिचार्ज करावे के ना। चला ठीक है, दे देत है। जान तो कुल तो हाँ वही करा तो, लेकिन अब वही बुढ़ाई दे, हमार दुर्गत करवइया है तू, गाँव देश पोल खोलवाई के। लेकिन एक हफ्ता लागे। और जल्दी कर दो। चला, 5 दिन मिल जाए, अच्छा, ला। लेकिन ऐसी जल्दी ना आए। ला, कुछ पैसों का दे दे, अब हाँ, आवत 1 घंटा में। और काम कर ले, बाद में फिर। ओरिजिनल, ओरिजिनल है। ओकर मोबाइल से चेक कर भाई, चिपा में। सरकार ई बे चिप लगा के दे दिए, डुप्लीकेट न हो पावे। चला, ई तो बा, हमरे लगे ना, एक काम चेक कर दे। ठीक। का बताई? ठीक है। कुल सारे तो फंसाए दे हमका लागत, ये सार हमका दलाले लागत बा, भगवान जाने।